दीदी हो, चाहे जौन होइ जाए, लेकिन अपने सब हियाँ रुका नाहीं जाए, अम्मा के साथ चला जाए अपने सब। चाहे जौन फैसला होए, लेकिन अपने सब हियाँ रुका नाहीं जाए, चला जाए। 4 महीना बाद आवे वाला बा ठंडी, हियाँ रहा जाए तो काम करे के पड़े, और हुआँ रहे तो बैठे बैठे खावा जाए, घूमा जाए और डुडुआवा जाए। हाँ दीदी, सही कहत हो। ठंडी आवे वाला बा 4 महीना बादी, और ठंडी में ही हम ससुरारी रहब? नैहरे रहब, नैहरे। ससुरारी में हियाँ रहब तो काम करे के पड़े, ठंडी में हियाँ बटुर जाब हम। हाँ, हाँ, रूपमती, हियाँ रुके के कौनो जरूरत नाई है। मौका अच्छा बाटे, यही में ही अपने सब निकर दीन जाए। दीदी, तुहू अपने जिद पर अड़ी रहो और हमहू अपने जिद पर अड़ी रहब। अपने सब तो नैहरे जाई के रहा जाए। देखा, ये दोनों नगिनिया केस खटिया चढ़ के बैठी हैं। अक्को टोक नाई इनके मुँह से डोब खुला कि समधिन आओ तुहू खटिया बैठी जाओ। बैठी रहो, देखो ई अब कैसे तोरे दोनों जनी का हम परेशान करी थे, अब काटी थे चिंगोटी। अंगनू भैया, हम तो फैसला कइ लिहे हई, तू अपने रस्ते, हम अपने रस्ते। तोहरे बहिन कहीं अब हम नाई रख पाइब, हमरे बस के नाई ही, ले जाओ अपन बहिन अब राखो। अंगनू भैया, हम बहुत कोशिश किए हन आपके बहिन कहिया सुधारे कहिया, लेकिन हम सुधारी नाई पाएन। जैसे इनका महतरिया ढीठ बा, मनबढ़ी बा, वैसे इनके बिटियो ढीठ बा, मनबढ़ी बा, तब हमरे बस के नाई ही, अब लेके जाओ राखो। दहिजरुक पूत, भगवती माई खाए उछिंद होई जाओ। अरे मेहरारू राखे कहिया बूत चाही बूत, और तोहरे बूत हइया नाई बा, तो कहाँ से रखबो मेहरारू? और न तोहरे दोनों माई लोग के बूत है राखे कहिया, तुहे भगवती माई उठाए ले जाए, उछिंद होई जाओ। हाँ बूढ़ा टूढ़ा, हमरे नाई हिम्मत बा तोहरे बिटियन का राखे का। तोहरे बड़ा बूत बा, बड़ा हिम्मत बा, तो ले जाए के राखो ना अपन बिटिया। लइके तो जाबे करब, लइके तो जाबे करब, भगवती काटू अपन बिटिया। तोरे खिया अपन बिटिया छोड़ के जाब हम, जौन हमरे बिटियन के हम मारो गरियाओ, काम कराए कराए मार डारो, तुहे भगवती माई खाए, ले जाब अपन बिटिया, नाई छोड़ब हम तोरे खिया। हे बूढ़ा, जबनिया संभार के निकारो, सोच समझ के बोलो। जौने पावत हू, तौने बोले जात हू, दहिजरे पूत नदिया गाड़ा भगवती काटा। अरे दमाद तो डैनियों का प्यारा हुअत है, अब बूढ़ा, और एक तू हो अपने दमाद का टूटा सरापत हू, गरियावत हू। हे मोटका, ज्यादा हमरे बीच में हिया बोलियो ना, अबही हम जिंदा हई, अपने दोनों बिटियन का हम संभारी लेबै, तुहे हमरे बीच में पड़े के कौनो जरूरत नाई है। हमरे सबके संभारे हियाँ तक संभरा बाय। अरे तोहार चला हुअत बूढ़ा ना, तो अपने बिटियन का कब्बा नाई छुट्टी छुट्टा करवा लेहे होतू। हाँ घुघुटहियो, तब नाई भय छुट्टी छुट्टा ना, तो अब होए छुट्टी छुट्टा, अब होए। अब अपने बिटियन कहिया नाई पठइब इनके घरे, करवा लिया छुट्टी छुट्टा। बूढ़ा, काहे हरदम नसानी रहत हू? अपने बिटियन के जिंदगिया बर्बाद करत हू, झंड करत हू। तोरे बिटियन के पाँच पाँच छह छह ठो लड़की एक एक जनी के बाटे, और तू जब देखो तब छुट्टी छोड़ा करवावत हू। अपने बिटियन का काहे घरा जिंदगिया दूरा बर्बाद करत हू बूढ़ा? रहे दियो घर अपने बिटियन का, करे खाए दियो, यही में इनहू सबका भलाई बा, तोहरो भलाई बा। जुल्फैया, तू काहे परेशान ही हमरे बिटियन के ऊपर, आ? अरे हमरे बिटियन के जिंदगिया चाहे बर्बाद हुए, चाहे जौन बर्बाद हुए, अपने जीते जी अपने बिटियन के जिंदगिया नहीं बर्बाद हुए दिए। अपने बिटियन के हम घर बसाइब, तू हमरे बीचे में हिया बोलू भर ना। तोहरे तीनों जनी चुप रहबू, हमें कुछ बोले देबू कि नाही? हमरे सबका चुप ना करवाओ चिंकी बप्पा, अपने अम्मा का चुप करवाओ। जहाँ रहत ही तहाँ ये काम बिगाड़े रहत ही। यह उमरिया में ही आई, अपने बिटियन का ये तलाक करवावत ही, छुट्टी छुट्टा करवावत ही। अरे महतारी बाप का छुट्टी छुट्टा होत है, तलाक होत है कि मर्द मेहरारू का होत है? इतना तोहरे अम्मा के दिमाग नाई बा, पगलाई गई ही। तुम उन्हें चुप करवाओ, हमें नहीं। बुरा ना मानो भैया, ये दोनों बहिनिये तोहरी ना एकदम अपने माई के दतिया पाए ही। केहू के अपने बाती के आगे लगौती नहीं, तनिका भर केहू कुछ कह दिया था तो जूते कट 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 लगाए दिए थी इनके दोनों जनी। अंगनू भैया, तहार बहिन अब हमरे सब ना राख पाई तो ना राख पाई, अब हमरे सबका बस के नाई ही भैया, लेके जाओ अपन बहिन। हाथ जोड़ी थे, माफी मांगी थे अपने महतारी के ओर से, अपने दोनों बहिन के ओर से। ये ना करो, हमरे बहिन का ना छोड़ो, राख लियो। ये उमरिया महिया हमरे दोनों बहिनियन कहिया छोड़ देबो, नहीं रखबो, तो उन्हन के जिंदगिया तो बर्बादे होए। पाँच पाँच छह छह ठो लड़के हैं, लड़कनों के जिंदगिया बर्बाद हो जाए, यार बार बहेरी के बिया फोरी है। राख लियो, माफ कर दियो हमें, हाथ जोड़ी थे, तोहरे गोड़े गिरी थे। देखो बनवारी भैया, 10 दाई तोहरे से पंचायत बैठाई भयो और 10 दाई पंचायत में ही आई, यह कहत ही कि यस गलती अब नहीं करब, लेकिन फिर वह गलती करत ही। अब हमरे सबके सहन शक्ति खत्म होई गए बा और रोज रोज ये पंचायत बैठाओ भैया, ये अच्छा नहीं लागत। और लई जाए तोहर महतारी राखे और तोहर महतारी कहते हैं कि हम अपन बिटिया लई जाब राखब, तो बड़ी शौक बा बिटिया राखे का, तो लई जाए राखे, अब हमरे बस के नहीं ही भैया। हे अम्मा, हाथ जोड़ी थे, एक दाई और मौका दे दियो, माफ कर दियो दोनों नंदियन कहिया हमरे। ये हमरे सास जोन बाटी है, गुस्से के मारे जौने पावत ही तौने बोल देत ही, सोच समझ नाई पौती। यस ना करो अम्मा, नाई हमरे नंदियन के जिंदगिया बर्बाद हो जाए। मोटका भौजी का हमरे भैया का बहुत ज्यादा पड़ा रहत है। देखो ई किस हाथ गोड़ जोड़त ही कि ना पठाओ, ना पठाओ, राख लियो इन्हें। अरे हमरे समय चली जाओ तो इनका राज इलाज सब खाए लेबे। हमरे सब तो नाई रुकब हियाँ, हमरे सब जाब तो जाब नैहरे। मोटका भौजी जब देखा तब टांग अड़ाए रहती, और हमरे सब चाहे हियाँ रही चाहे हुआँ रही, हमरे सब नाई रुकब, हमरे सब जाब तो जाब, चाहे जौन करे मोटका पटको। ऐसे ना करो भैया हमरे बहिनियन के सथवा, तोहरे सबका बड़ा नाव होत है हमरे गाँव में हियाँ, दमाद हुए तो ऐसे हुए। अरे छोड़ देबो भैया तो हमरे बहिनियन के जिंदगिया बर्बाद हो जाए, तो ऐसे ना करो भैया, हाथ जोड़ित है। तो एका तोहरे बहिनियो कहिया तो सोचे के चाही कि भाग भाग नैहरवे महिया रहा तो हमार जिंदगिया बर्बाद होइ जाए। अरे हमरे घरे के बा? दुई जनी ये बाटी, दुई जने हम, दुई ठू महतारी हई, दुई ठू हमरे बहिन बाटी, वो अपने नैहरे कबो अइबे नहीं करती, ससुररिये महिया करत खाती। तो इनके सब जनी आपन जिंदगी अपने तो बर्बाद करत ही। अरे हमरे गउँवा जौरा वाले थुकत हैं कि केस घर मा आपन बियाह कइ लियो कि पाँच पाँच छह छह लड़के ठू इनके बाटे, इनके सब जनी लड़कन का छोड़ छोड़ नैहरे महिया खात ही, घूमत ही, दुदुआत ही। सारा गलती बड़की जीजी यही बुढ़िया टुढ़िया का बाय अपने, यही अपने बिटियन का मन बढ़ाए बाटी। ससुरे महिया इन्हन भतार काटिन रहत ही, तो बूढ़ा कहिया और दोनों मर्दन कहिया भूजत खात ही, नैहरे महिया आवत ही, तो हियाँ हमरे सबका भूजत खात ही, सुख से नहीं रहे देती इन्हन भतार काटिन। ये तरह मन ई बुढ़िया बढ़ाए देहे बाय अपने दोनों बिटियन के। हमार बस चले तो इन्हन दोनों भतार काटिन का मार मार के, मार मार के अच्छे खूब सुधार देई, लेकिन का करी, ई जौन बुढ़िया टुढ़िया भतार काटी बा ना, यही से पीछे तनका हट जाइत है हम। तोहरे दोनों जनी काहे नहीं कुछ बोलत हिउ? काहे नहीं कुछ बोलत हिउ कि आज के बाद ऐस कौनो गलती नहीं करब हम? काहे नहीं माफी मांगत हिउ? जब हमरे दोनों जनी कौनो गलती करबे नहीं करित, तो का हम माफी मांगी? हम माफी वाफी नहीं मांगब। माफी मांगे तो इनके दोनों जने मांगे और चाहे थुक्का चाट लिए, लेकिन हमरे सब हियाँ रुकब नहीं। हमरे सब जाब, जाब तो जाब, हमरे सब नैहरे जाब, हमरे सब हियाँ रुकब नहीं। दूसर भतार हेरे बाटिउ, दूसर भतार हेरे हू भतार काटो नहीं के। जब देखो तब कहत हू, "इनके हम नहीं रहब, इनके हम नहीं रहब, नैहरे जाब, नैहरे जाब हम।" तेकर मतलब दूसर भतार हेरे हू, तू दूसरे में रहबे हो अबू। घुघुटाहा ज्यादा बोलियो भर ना, हमरे सब नहीं रहब इनके पहियर, कचाई गए हन अपने भतारे से, हमरे सबका नहीं चाहिए अब भतार। चिपाई मारे रहा दोनों जनी ने, उठाए डंडा काट डाला तोरे दोनों जनी के देहिया। तोरे दू जनी के लाज शरम नाई बाटे। हर दूसरे महीने इनके सब जनी झगड़ा करिहे, हर दूसरे महीना पंचायत बैठाओ, इनके सबके शरम लिहाज नाई बाटे। चिपाई मार के ही घरे करो खाओ, नैहरे दी ना क्यों भरना, नहीं लाठी डंडा लेके काट डाला तोरे सब जनी के देहिया। अब बहुत तोरे दोनों जनी तमाशा कियो, लेकिन अब नाई चले। अंगनू जहाँ है, तहाँ तू चिपाई मार के बैठा रहो। अब पंचायत करावे का हर दूसरे महीना तुहे कौनो जरूरी नाई बा। अपने बिटिया का हम छुट्टी छेड़ा कराइब तो कराई के रहब। अब हमारी बिटिया हियाँ नाई रही है तो नाई रही है। अम्मा हो, काहे लाज शरम कुल धोए के पी लेहे हू? बिटियवन का मुँह अपने खाली ना देखो, अपने बेटउओ पतोहियो नतियो का मुँह देखो। गउँवा जौरा वाले काव कहिहैं, केहू मरिया महिया इनके बहिनिया कहिए छुट्टी छेड़ा होइगे, तलाक होइगे, आई के नैहरवा बैठी बाटी। कौन यस करम किही कि इनके सब जनी मारी मार खिया दिन गई नैहरवा आई डीह बनी के बाटी। अरे अंगनू भैया, तोहरे माई के नाक पूछ नाई बा, तोहर माई नाक पूछ कटाए देहे बाटी। का करे हमरे लड़कन के सथवा अपने बहिनिया के बियाह कइके हमरे लड़कन के जिंदगिया बर्बाद कइ दिहो। अरे वही नैहरवा महिया राखे रहते हो, मायू खुश रहती, वहू खुश रहती। हमरे लड़कन के जिंदगिया बर्बाद किहे का मिला तोहरे सबका? ज्यादा बोलियो भर ना चैतिनियो, वह दिना तोरे बड़िन जनी का झोंटवा उखाड़ के अच्छे खूब मारे रहन। आज तहार झोंटवा पकड़ के अच्छे खूब भनानाई भनानाई मारे भतार काटो, जो बोली भर हुए ज्यादा तो। ज्यादा चपर चपर बोलियो भर ना बूढ़ा, वह दिना चुपाई मारे रहन, वही गलत फायदा उठाई हुए। पकड़ के झोंटवा भनानाई दिए, तुहू मरी जाबू। आई हू शेरनी बने, अपना जैसे शेरनी बाटू, ऐसे बिटियो का शेरनी बनाई हू। तो ले जाओ शेरनी, अपन बिटिया राखो, बड़ा बिटिया राखे तोरे सौकी बा। अब आज के बाद हमरे दरवाजे पर देखाए ना परियो। बढ़िया है अम्मा, पकड़ के इनके हाथा गोड़ा तूरी दे के एक खटिया परी रहे, बैठे बैठे घुरचे हैं। बूढ़ा टूढ़ा कम नाई बाटी, ये हमरे सबका चकमा दई के उल्लू बनाई के चली आई अपने बिटिया खिया लड़े बाजे। तो बढ़िया बाई खटिया परी रहे, वल्ले वल्ले घुस के वहीं एक बूंद पानी खाती तरसे बूढ़ा, तब इन्हें अपने गलती का एहसास हुए। देखो अंगनू भैया, अब घुमाई फिराई का ज्यादा बात करे का तो हमरे पास टाइम है नहीं। जौन कहे का है तौन हम साफ सुथरा कही थी। जैसे इनके माई बाटी, जैसे इनके दोनों बिटिये बाटी, तो ना इनके माई सुधरे वाली ही, ना इनके बिटिये सुधरे वाली ही। इनके माई होई कुकरी के पूछ और तहार दोनों बहिनी होई कुकरी के पूछ, तो इनके सब जनी जिंदगी में सुधरिहे नहीं भैया। हाथ जोड़ी थे, गोड़ धरी थे तहार सबका, आपन बहिन लेके जाओ, अब तोहरे बहिन के हमें जरूरत नहीं है। अंगनू भैया लेके जाओ आपन बहिन, अब हमरे सबके बस का नहीं है। काहे से हर महीना में ये पंचायत बैठाओ, हमरे सब काम धंधा वाला हन और हमरे सबके पास इतना टाइम है नहीं। आपन बहिन लेके जाओ राखो, तो इनके सब सुधर जइहैं, तो अपने मन से अगर अइहैं तो हमरे सब राख लेब, लेकिन अब हमरे सब इन्हें नहीं राखब, अब यही लागे इन्हें सबका लेके जाओ। हाँ जाओ, बड़ा काम धंधा करे वाला हो, जाओ काम धंधा करो। आ मेहरारू रखे तो ऐसे की हिम्मतिये नहीं बा, का तू मेहरारू रखबो? अरे हमरे सब खुदे नहीं रहब, का तू रखबो? जाओ, जाओ, अपने माई का अचरा पकड़ लियो, जाओ, वही अपने माई लगे रहो, बायू ना कहियो ससुरारी में हियाँ। अरे अम्मा, काहे तू चुपाई मार के बैठी है? तू काहे नाई बोलतू? आखिर उनके सब जनी अनपढ़ गंवार ही, नाई कुछ समझ में हियाँ आवत है। तो तोरे लड़िकवे तो पढ़े लिखे है, समझदार है, तो काहे नहीं अपने लड़िकवन के हियाँ समझौतू अम्मा? हमरे दोनों नंदियन के जिंदगिया बर्बाद होइ जाए। हम का बोली मोटका दुलहिन, हमरे तो कुछ समझ में हियाँ नाई आवत। तोहार दोनों नंदी ना रहक तैयार है, ना हमार दोनों लड़के राखक तैयार है, तो जबरदस्ती रिश्ता नाई जोड़ा जात ना, नाई राखा जात ना। हमें कोनो जरूरतो नाई बा तोरे सबसे जबरदस्ती रिश्ता जोड़े का, रिश्ता बनाई के रखे का। तो का रिश्ता हमसे रखबू? अरे हमरे सब खुद नाई तोरे सबसे रिश्ता जोड़ा चाहित है, खत्म करा चाहित है। तोरे से जेकरे घर में मेहरारू हो, तेकर घर बर्बाद होइ जाए, तेकरे लड़कन के जिंदगी चौपट होइ जाए। तो तोरे घर में रिश्ता जोड़ लिहन, हमरे लड़कन के जिंदगी बर्बाद होइ जाए, तो हम खुदा नाई राखा चाहित है रिश्ता। ले जा अपन बिटिया हियाँ से। तोरे सबके पकड़ पकड़ बतकही सुने नाई आए हन, हम अपन बिटिया ले आए हन, अपन बिटिया लेके जाए थे। चल दोनों मिली रे, चल यहाँ रहो, चल। हाँ, माई थे। देखे बनवारी भैया, तहार महतरिया केतना मन बढ़ी बा, कैसे अपने दोनों बिटियन कहिया लइके गए, तो जैसे लइके गए ही वैसे राखे रहिहैं। हमें कोनो जरूरत नाई बा, ना हमरे घरे अब भेजो। जल्दी से चल के रोको चिंकी बप्पा अपने अम्मा कहिया, रोको जल्दी से चल के, घरा लइके ना चले, नहीं घरा लइके चलिहैं अपने दोनों बिटियन के बहुत बेइज्जती होए। कौन मुँह देखावा जाए अपने सब गौवा महिया। जल्दी चलो चिंकी बप्पा, रोको दौरी के। अरे बड़े जने गौवा वाले देखिहैं, अबही दुइयो दिन नाई भई गई हैं, फिर कैसे आई के पहुँच गई? नाक पूछ तो कटाई ले हैं, कुछ इज्जतिया छोड़े नहीं, लेकिन जौन थोड़ा ढेर बचा बाय ना, वह जाए के बा महतारी धिया चाटी लेहैं, कुछ नहीं छोड़िहैं। तो जल्दी चलो बड़े जने। चल जल्दी से चल, रोका जाए, चल कुल मिला। रोका चाहे छेकाओ, अब हमरे सब नाई राखब तो नाई राखब। अगर लौट के घर अइहैं ना, तो उठा के डंडा उनके सबके देहिया काट डारब। अबही तक तो चुपाई मारे रहन, नाई मारत रहन, लेकिन अब उठाई डंडा उनके सब जनी के ऊपर। अपने माई साथे गए हैं, उनके माई लइके गए हैं, उनके माई बिटिया राखे के शौक बाय ना, तो राखे बिटिया। अगर अब लौट के अइहैं ना, तो दाग दियब, दाग दियब बंदूकिया लइके, चाहे जौन होए अब। अरे रूपमती फुलगेना रुको। ए बूढ़ा।